अरे देवी काजल राघवानी, पापी हेंगड़े मोनालिसा देविया, सुनबू पुकारवा रे राम। और देवी तनी आई के होबू तैयरवा, देखबू बलकवा रोवत बाटे राम। बोल महाराज, के हो? बोल। बोल, का हो? के हो महाराज? चुरैलिया रे, चुरैलिया हो हम। कहाँ चुरैलिया हो क्यों महाराज? अरे हम ही अरहरिया में के रे। अरहरिया में? कैसी धइले आलू महाराज? हे, ये आइल है अरहरिया में। हाँ, हाँ। हाँ, हग्गे आइल है अरहरिया में। हग्गे? हाँ। अच्छा। अरे। तब हग्गत में तू धइले आलू? हाँ। अच्छा। अरे, हमें नीक लागत रहा। नीक लागत रहा? हाँ। अगलका नीक लागत? हाँ। अगलका नाहीं नीक लागत रहा। हाँ, तब का नीक लागत रहल? अरे, हमें इहे लौंडवा नीक लागत रहा। लवंडवा नीक लागत रहा। हाँ, लौंडवा। हाँ। लौंडवा। अच्छा, अच्छा। तो महाराज कैसे त मरल रहे? हाँ? मैं कैसे मरल रहे? कैसे मरल रहे ने? हाँ, हाँ। का करबे ते जान के? काहे? अरे बता। अरे महाराज, जब बतइबे नहीं तो पूजा कैसे मिली तो? हैं? बता, बता, बता महाराज, बता, बता, जल्दी बता, अपन परेशानी बता। अरे। बता। हाँ, हाँ, बता। अरे हम यहाँ अरहरिया में आइल हैं। हाँ, हाँ। अपने आशिक से मिले। अच्छा। हाँ। अच्छा महाराज, आशिक से, हाँ। अरे, हाँ। हमार मर्दा हाँ। देख लिया रहा। अच्छा, देख लिया। मार दिया रहा, इमे अरहरिया में। अच्छा महाराज, अरहरिया में का करत रहलू, देख लिया रहा। अच्छा, मार डाले रहा। ये अरहरिया मार दिया रहा रे हमें। अच्छा, अच्छा, महाराज शांति महाराज। अच्छा, ई बतावा, अरहरिया में का करत रहलू? चोच में चोच लड़ौल करत रहलू, तब मरले रहा। अरे कुल का ते जानबे, का करबे जान के? अरे महाराज, बतैबू नहीं तो पूजवा कैसे करबू? अरे तो भाई कुल ना जान। हाँ, अरे महाराज। बता, जैसे बात हमार मर्दा मारे रहा। हाँ। हमरे गम में ही खती मारे रहा। अच्छा, यानी कि बड़ा पतुरिया रहलू, तू रंडी रहलू, 10 से यही नाते मतलब मरले रहल है। अरे। एकदम पतुरिया होई के बात है। सच सच बता, सच सच बता, तब तोके तोर पूजा मिली। ई कुल ना बोल। कुल ना बोल ले। जवन काम के बात बोल। काम के बात बोल बस। अच्छा, तब पूजा का लेबे महाराज, ई बता। हमें पूजा का देबे ते? जवन मांग तवन तोके देई। ते ना दे पइबे। अरे ते ऐसन का मंगबे ते ना दे पइबे रे। अरे का मंगबे ते हम नाहीं दे पाई? बता, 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 जल्दी बता। बता, बता। जौने पेड़े में। हाँ, हाँ। तो जौने पेड़े में एक बैगन फरा होए। जौने पेड़े में यक्के बैगन फरा यक्का बैगन। हाँ। अच्छा महाराज। उहे बैगन चाहिए हमें। उहे बैगन चाहिए। अरे। दूसर बैगन से काम नहीं चली? हाँ। अच्छा। यक्के बैगन वाला चाहिए। सिर्फ एक बैगन। अच्छा। हाँ। सिर्फ एक बैगन हमें चाहिए। चला ठीक बा महाराज, अगर मिल गई तो एक बैगन ले लियो। और महाराज केरा, केरा चाहिए? केरा चाहिए? अरे। आलू चाहिए? सिर्फ एक बैगन चाहिए, सिर्फ बैगन हमें चाहिए। सिर्फ पेड़ में एक बैगन जौन फरा रही, हाँ। उहे बैगन चाहिए। ठीक बा, उहे बैगनवा मिली तुहे। वहाँ खोज के लाए, वहाँ दूसर कुछ ना फरा रहे। अब बैगन नाहीं मिली तो लाड़ ले आई, ठीक बा? हाँ, लाड़ नहीं चाहिए। जब जिंदा रहलू है, अरहरिया में चोच में चोच लड़ौल करत रहलू है। अरे जब जिंदा रहे तब रहे। हाँ। जिंदा रहे तब ठीक चोचवा, रहा। चोचवा। ई कुल बात ना कर। हाँ। ई कुल बात ना कर। चोचवा लड़ौल करत रहलू अरहरिया में। वो तो बात छोड़ दे। हाँ। अब जौन करत ही, हाँ। वो बात कर। मर्दा आइल रहल संगरिया कि नाहीं आइल रहल, देखले रहल? मर्दा देखे रहा, हाँ। वही ना तो मारे राम ना। हाँ, वही ना ते पेल डाली, चली गेलू, सुलंठ गेलू, अब दूसरे के पेला तो पीछू। हाँ। अच्छा महाराज, जाइले के कौनो मतलब अस्तित्व बता आपन, कैसे जाबे ते, ऐसे परेशान करबे का? अरहरी में बैगनवा दे दे रही है। हैं? ये अरहरी में बैगनवा दे, हम बैगनवा। अरहरी में बैगनवा लेबे? अच्छा, ठीक बा महाराज, तोके बैगनवा मिली। तो ठीक बा महाराज, तैं चैत भर के हमें विश्वास दे दे, बोल देबे? हैं? हाँ, विश्वास रही हमें, लेकिन समय से चाहिए। समय से? हाँ। समय से बैगन चाहिए। रात में चाहिए हमें। 12 बजे रात में बैगन चाहिए। ठीक बा महाराज, तोके 12 बजे रात के बैगन मिली। हाँ। हाँ। अच्छा, ठीक बा। समझो? हाँ, ठीक। बैगन वगन धोए लियो। हाँ। बैगनवा धोए लेवे के बा। हाँ, धोए लियो, तब लेके आयो। हाँ। अच्छा महाराज, अच्छा महाराज, तनी शांति बनाए के रखा, शांति बनाए, तनी शांति बनावा, तनी शांति बनावा, तोहार हम तनी देखत अभी शांत। ओम ह्रीम क्रीम चामुंडाय हच पेलाय नमः। राम रहीम बाबा, बोकलिंदा, तनी एकर देखा कैसनी पतुरिया पकइले बा, जब भरी जवानी में रंडी बनि के मरि गइली है। ओम, अरे बाप रे बाप, ई त बड़ा चोदक्कड़िया रहे। ओहो, ई कुल का करे रे? ऐसे नाहीं जाबे ई कुल का बात करे रे, ई कुल बात ना कर हमरे लगा। हाँ। जौन हम करे रहे ना, कुछ छोड़। पतुरिया रहले बात करत है, उ बात कर। रंडी रहले एक नंबर। पॉइंट वाली बात कर। एकदम रंडी रहले। नहीं, पॉइंट वाली बात कर। पॉइंट वाली बात ही बा, पतुरिया रहले। हमसे बुरा कोई नहीं। अच्छा महाराज, हमसे बुरा नहीं होई। अच्छा, अच्छा। अगर ऐसन करबे तो यहाँ मार डारबे का बोर बोर हम। अच्छा। का हम बोर बोर मार डारबे नदिया में, नदिया। ठीक बा, ठीक बा, देखा था नदिया ना तो का? हाँ, हाँ, सानी कर, सानी कर। अरे सानी कर, हाँ, सानी कर। तो सही से बोला कर। हाँ। अच्छा महाराज, अगर बैगनवा के जगही पे दुई ठू आम लाइके दइ दी त नाहीं खुश रहबी? कौन महीना तोका चलत है? कौन महीना चलत है? तोका आम मिली असइतिया? आम नाहीं मिली महाराज, नवा महीना में तुहे दिया दे भाई, जब होई अमवा आ जाई तब। हाँ, तो आज तो मिल दे दिए मैं। अच्छा, ठीक बा। ठीक बा महाराज, तनी तू सिर डाला, निहुरा महाराज, निहुरा, सिर डाला। ओम भट्ट भट्ट शांत होइ जो, चोदक्कड़िया देवी, आज सन्नी लेवनी, स्वाहा, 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 शांति, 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 उठ जाओ।